सोचत हमें, चली काम धाम कइ लेई, नाहीं तो आइ जइहें, कुल कमवा परले रहि जाई। अरे का बात है, लाली लिपस्टिक लगाए के बहुत जौन है सौदा बनइले है। अरे जीजा आवत हमें बहुत दिन बाद। कवन हऊ चोरवा का सार, जौन हमार मोबाइलिया लेके चलिए लाल चोराई के? नाहीं, हमरे फुफ्फा के दामाद हमें। हाँ। हाँ, आज पहली बार आवत हमें। हमरे बियाहे में बहुत मदद कइले हमें, हमके बहुत माने ले। अच्छा, तबे तो इतना सौदा बनइले है, हम कहली कवन बात है। सुना, एक काम करा। हाँ। जा बाजारे। हाँ। छेना लेवा, पानी पिए। छेना? हाँ। छेना ना, अब्बे कलाकंद लेते आइब हम। जैसे मान लेते हैं इनके यार आवत हैं, पिया दिया सारे कोई वही घर में बेली ओली। हम जात हई। हाँ, जात हवा। छेनवा ना लइबा, ना लइबा तो जान लिया। का जान लिया रे, का जान लिया? अबे लतियइबो करब। चुपचाप जौन घर में बा, उहे खिया दिया। अबहिन पता न कहाँ रही ना, फोनवा कई ना, अबहिन तक आई ना। जीजा जी प्रणाम। खुश रहा, आबाद रहा, चाहे यहाँ रहा, चाहे हमरे पास रहा। क्यों रे? और बतावा जियरा, हाल चाल ठीक बाटू? हम तो ठीक है, लेकिन इतना दिन बाद अइला का हमार तोहर याद, हम कब से इंतजार करत रहनी कि हमार याद ना आवत रहल का? नाही याद आवत रहल तबे न अइली। का बताई, याद तो बहुत आवत है, लेकिन जानत हो तोहरे दीदी शंका करेनी। इन्हें साढ़ू भाई लौकात ना हन, कहीं कमाए मायत ना गिने का? ऊ का कमाए जइहें, कहीं घूमत होइहें यार वार। ओहो सड़वाइन में का खड़ी हो, आवा बैठा। का हुआ, बैठी तो कहीं आए हो जइहें। बैठ तू, का आई जइहें। ओहो सड़वाइन, बड़ी निक लागत बाटू। मन तो ये कहत बा कि तुम्हें अकबरिया में दबाए जाइए, लेकिन डर लागत बा, साढ़ू भाई आई जइहें तो पकड़ा या बड़ा उठवा हो जाए। काहे डेरात हवा? जब से हम देखली तब से दिल में बस गयल हवा। रात दिन तोहरा सपना देखीला। अच्छा, यहाँ बैठब ठीक ना है, चला अंदरवा घरन चलल जाए, बतियाई जाए, यहाँ ठीक ना है बैठब। चला सड़वाइन, घरन चलल जाए, वही बातचीत होई। चला ठीक है, बैठत है। हम तो जानी, हम ही डेराए डेराए कहत रहली तोहसे सड़वाइन। हम तो जानी आग हमरे दिल में लगल बा, लेकिन तोहरो दिल में आग लगल बा। तोहरो मन में हम बस गए रही, तू हमरे मन में बस गई है। पता न कहाँ गल, सूरजो ना देखाई पड़ल। तब से हम परेशान रहली खेते में। बहुत दिमाग खराब है, ये लड़की बच्चे एकदम जिए ना दी हैं। पतोहियो पता न कहाँ करत है। ए पतोहिया, अरे कौन है हमरे घरा में? कौन है? कौन है? अरे, कौन है रे? कौन है ये? बता, कौन है? कौन है? कौन है? कौन है? कौन है? का बे, का बे, का बे बाबू, का बे? सर, घुमा ले, हर बार घुमा ले। का बे? हमारा कौन करेगा? अरे बतइबा का बे? ये कौन है? कौन है तोरे मेहरारू देही हाथ पकड़ के सुधरावत है? कौन है? कहाँ है? अरे! मत, मत, मत। छोड़ा, छोड़ा, हमरे जीजा हवन। अरे जीजा है। अब इनका गलती ना, हमें गलती रहली है। अब ऐसन गलती ना होई। भाग, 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 भाग यहाँ से, भाग। अब ऐसन गलती ना होई। नहीं, गलती तो नहीं है। छोड़ दे जीजा के। हाँ, छोड़ दे जी, गलती हमरा, हमें बोले हैं तो गलती ना है। तो घर में गर्मी है, ऐसा, अब ऐसा ना होई। तो शर्म लिया ही ना आता चोमर, शर्म उरम घोर के पी गए यार। अब ऐसा ना होई। हाँ? उनके छोड़ दे, हमारी गलती है। दौड़ा के ऊपर। भाग गए। तो भाग गए। अब तय बताओ, पूरा शर्म लिया धोई पी गए, कौनो शर्म उरम ना रही है तोके? बताओ के बोले उलिया रही है। हमके अब का करी हम तोके? हमके माफ कर दा, अब ऐसन गलती ना होई। गलती तो कही देलो, गलती ना होई, का दो गलती करी के? अब ऐसन गलती ना होई। का करी बाबू एके? हाँ? का करी एके? का करबा, अब तो कुल धोए के पी गई ले। हाँ। हाँ? अब राखा का करबा? इन्हें तंचो भर शर्म लिया ना है, तंचो शर्म लिया ना है, हाँ? हरामजादे तो खाली तोरे चलते कुल होत है। हमरे चलते का? और खाली तोहरे चलते ही होत है। हाँ, हमरे चलते का? अरे दिन भर खाली हमार अपना करा रहा। हाँ? हम का, ई काल है, हमरे जीजा होते हैं। अगर ओकर ध्यान से ख्याल करता तू, आज ई दिन देखे मिला। अरे अब हम बैठ के रखाई घर में? हाँ? खाली तोहर मना कहा था ये? तो घर में बैठ के रखाई, काम धंधा नहीं करी, बतावा। हाँ। हाँ। मारे, मारे, दिमाग तोहरा हम सही कह देब। चलो, अच्छा, ठीक। नहीं, ध्यान दिया कर अब। ठीक है, ठीक। हाँ, दिन भर घर ही रहे भाई। यहाँ खेते में हमार खटक खटक दम बिगड़ जाते। चलो, ठीक है, जाए खाली बात तुम्हें घूमे के लिखल है। जाए दा, गलती रहल है। जाए दा ना। ठीक है, आज तो माफ कर देते ही, लेकिन दोबारा माफ करब ना है, जान लिए। ठीक है, आज के बाद गलती ना होई। हाँ, तो ठीक है। आज के बाद गलती कैलू, तो हम खदेड़ दे तोहरे नहीं है। तोहरे माई दादा के बोलाई, बता देते। चलो, ठीक है, इज्जत से रहा खाली। अब जौन भइल वही देखल जाए। आओ, चलो, आओ। दिमाग खराब हो गया, एक दिन घरे ना रहा तो भांचो खाली बस खाए के रहे।